धस सारे को। ना उठा के सारे, अगर भौंकबे सारे मारा, बिना सीजन के बच्चा बियाइ जाबे 12। एकदम से सुक्का बहावत है, मारा चप्पलवा से। बाप लग चली गयो तू। पकड़ा। हाँ। खाद लइ जा, खेत में डार द्या, एका छीट द्या। ठीक है। हाँ, और छीट के सब कुछ काम करे का है, हैं? ठीक है। कहत ही? हाँ, का कहत ही? हम सोचत रहे हैं का? कि बाबू का आज 8 दिन होइ गवा गए हैं। हाँ, हाँ। और कल अउबो करिहैं। हाँ, सही कहा। तो जाते बाजार से पनीर उनीर ले आते, मान ला अइहैं 8 दिन बाद, तो आपन कम से कम अच्छा से खाना तो बनाए दे। हाँ, और का, नहीं कहीं जात कहीं बनाए रहे नीक नेउर, और लौटा ही तो वह दाल चावल खवाई ता। ले पनीर ले आ, मटन ले आ, हाँ? चला ठीक है, कौनो बात नहीं है, जा हम जाते ही ले आई। ठीक है। ठीक है। जाई है, बाबू आवत है, सामान ले आई। कस भैया मुकेश? हाँ भैया। केस भाई, काल हम इहाँ रहे, आज उहे कैसन चला आवत है? अरे का बताई यार भैया। का भा? कुंभ के मेला कान पकड़त है, आज के बाद से कबो ना जाई। काहे का भाई? अरे भाई, जौन गदापत यह है, कम से कम मत सैकड़ों आदमी मर चुके ना। हाँ। हाँ भैया। तो कहा तही हमरे बबुओ तोरे सथवा गए रहन यार, कहाँ गए? अरे यार भैया, ये तो बड़ी दुख के बात रही। का कहती, इतने देर हेरे नाही पाए तो का करी भैया, हम पैदल चला आए। अरे नाही यार भाई, इस तरह जिन करे, हमरे बाबू नहीं आए, जान ले फिर। अबहीं हमरे घर में तो होहा चार होइए यार, तू यार कैसन बात कर भैया, इतनी देर बहुत हेरे तोरे बाबू के यार, नाही पाए तो यार हम का कहत ही, वापस पैदल चला आवत है भैया। अरे नाही यार भैया, ऐसन कैसन कहत है यार, लिया के गया साथे हमरे बाबू के यार, कहत है कि हम अकेले आवत है। तो यार का करी यार भैया, का कहती, इतनी देर हेरे चौरू में घूम के, यस तो चले को ओमा जगह नहीं यार। अरे नहीं यार, हमरे बाबू, अरे बाबू हो, अरे मोरे बाबू। चलते यहाँ, अपन ख्याल रखो, हैं? जिन जा। कहे का? जिन जा। अरे कमाबो तो जरूरी है। जब देखा तब दुपुर दुपुर चला जाता, जिन जा। चुप रहा, बकवास न करा फालतू। अबे बियाह के कर्जा सार नहीं चुका है, मुड़े लदा है। तोहका देखी कि हम कर्जा देखी? तोहका हियाँ देखे लागी, तोहका सारे कर्जिया सारे घेरे लागत है हमका। और कर्जिया के देखी तो तू हियाँ छूट जात हो। जरूरी है, हम कहती एक आध साल और कमा ली, बस पैसो कर्जो मिट जा, हम यहीं रहबे परदेस। चार ठी भैंस जिया ले सारे, तू गोबर काढ़ू, हम भैंस दूहब, वो बेचा के काम चलत है अपन, ठीक है, दिक्कत ना। जिन जा राजा। जिन जा, जिन जा। चल दे, ठीक है भाभी। हाँ, देवरू। हाँ भाभी। चल बे, मेहरारू माया में पड़ा। अरे तू तो मेहरारू माया में, तोहका का आवत है, मन से तो घरे भैया है, भैया। तो फिर माया ना जिन जा। हमरे ऊपर का बीतत है, ओका हमसे पूछा, मेहरारू बिछड़त ही, हम परदेस जात ही। वो देखा कै बजत है? हम मोबाइल नहीं ले, हमको नहीं पता। मोबाइल चलाबो ना करू हमरे रहते हुए, ठीक है? जब घरे रहा लगा मोबाइल चलाओ। हाँ, दे देवरू। हाँ भौजी। लेट होइ गए हो तो जिन जा, कल तो बाबू आवे का, बाबू विदा कर ले, देख। अरे नहाए निकाह, लड़के बच्चे बरे काम ना करे बरे गा, हाँ, कुंभ नहाई गा, हम कहते ही आज यही कल होइ गया, कौनो जरूरी नहीं है, आवत जा चले बाप हैं मिल लेबे हम, कौनो दिक्कत नहीं, फोने बात होइ जाए, चलते हैं भाभी। तो आवन दे। वो तो भैया कहाँ, भैया कहाँ गए? भैया पता नहीं, वहाँ कहाँ बुलावे, का कहा थी, पनीर भेजे है, लाओ बाबू। चला ठीक है, हम चलते हैं। हाँ। और जैसे ही बताऊँ। ठीक है। चलते भौजी, ठीक। अरे भैया, अरे ठीक है, भेटाई गए। वो चलत रहे महू, काफी दिन होइ गए ना आए। वो तोहका पूछते रहे, जान ला भैया। इनका का भा? भौजी, का भा भैया? अरे का बताई? का भा? अरे भैया मुकेश आएन, कहन बाबू अब ना मिलिहैं तोरे। का भा? कैसे? अरे बाबू का बताई, कहा था वही मेलवे में हेराई गए। नहीं। कैसे बोलता भैया? देखा यार भैया, मजाक न करे जात के हमरे, जानता। अरे भौजी तोहरे कहिन जा बाबू आवत हैं, पनीर उनीर लेते आया। तो हम गए वही मुकेश हमका रास्तों में मिलेन हैं। कहेन का कहती भैया, भागे भूत लंगोटी सही, हम आए अपने घरे, तोरे बाबू नाहीं मिले। हम का बताई हम। ई मेरे कहा तो भेजा ना, लेकिन बबुओ जिद्दबाजी करत है, कतहूँ जाए लगा, मैं ना भेजा कहीं सारे, पैसा कौड़ी बरे सारे हमारे। पैसा कौड़ी बचावे बिना नहीं भेजता। अब सोचे मतलब जल्दी जल्दी आवत ना कुम। हाँ। जाए नहाए धोए ले आराम से, नहीं कहीं मर गए सारे। हाँ। अब ये अटे देख ला, ई मेरे कहा जात कतहूँ मगर मना करता है, ना जाए के चाहिए। हाँ। टीवी बाजा सब बतावत है कि भगदड़ मची है, कुंभ में जा गड़बड़ है इस समय। तबो बाबू के समझ में नहीं यार। चला का करबे भैया, जानता रोवा जी, भौजी जी रोवा जानती है, जोन होइए वही। चुप रे, कहते रोवतिया, हाँ? तो एको लोटा पानी नहीं पूछे रे। अरे आज हम भैया से पनीर मंगाए रे बाबू। खटिया मांगे, अब ये सोचबू रोए रोए, खटिया बैठा रहे मांगे पानी, का मुँह हम तोरे डंडा ना दे। अब का सुसुक्का बहावत है, मारब चप्पलवा से। बाप लग चली जाओ तू। भैया, हाँ। रोवत जिन, अब हम चल दे, हमार ट्रेन के समय होता है। अरे बाबू, अब तेरहिया बरहिया हो जाए, जा भैया। अरे यार, चुप रहते हैं यार, अबे मरे नहीं भैया, तेरही जुगाड़ करता है यार तू। अब का करी, काम कल्याण तो करे के पड़े ना। हम चलते ही, सुना, हमार 4 बजे ट्रेन है, 20 मिनट बचा है, चल हमको चले दे भैया। चला ठीक है, तोहका ट्रेनिंग पड़ी है, बापे के नहीं मया है, तू का वैसे तहा मेहररुओ है, वैसे तू है। का करी है भैया, सरकारी नौकरी के बात है, अब ना जाए नौकरी छूट गई भैया। हाँ ठीक है। चल ऐसी बात रहे, जैसे होए फोन हम, कौनो दिक्कत नहीं है। बाबू हमका बेशक गरियावत रहे, लेकिन पढ़ाई लिखाई उन्हीं के बलबूते हम नौकरी पाए हैं, मार पीट के हमका गरियाए के पढ़ाए लिखाए हैं। अते आंसू ना बहाए रे कुकुर। बाप के चबाए ले जिंदे। तोर जब से शादी भय आए घरे लक्षण का तो गए। भैया, हाँ। हमका चले दे, भाऊजी हो। हाँ। चलते अब का करे, टिकट ना बहुत, हम ना जाए। अरे देवरू, बाप से जरूरी टिकट है। चलते ही, जैसे हमका फोन में बताया। ठीक है। चल भाई। और मुकेश भैया? का बा? अब का करी भाई? का? अब ओमे कुछ बतावे के तो है नहीं, सब कुछ जनता ही है। अब का करबे यार भैया, जौन विघ्न विधाता में लिखा है, अब ऊपर कराई नहीं, भोगे के पड़े। हाँ, वो तो जनता ही है, भोगे के पड़बे करे। हाँ भाई। और हमहू घर एक बड़वार बेटवा ही। सही कहा था। भाई, करे के तो पड़बे करे सब कुछ, और ना करब तो ये गांव देश थूके, जनता ही है। हाँ, सही बात है। और? और सब बढ़िया है भैया, का कहती हम कहे ऐसे जात रहे तो मुलाकात होगी भाई। हाँ, तो चला ठीक है भैया मुकेश। हाँ भैया। आया भैया, बरवा में चला आया, बरवा उरवा कटवा ले, हाँ, बरवा छुलवा ले। चला ठीक है भैया। हाँ। कहा थे रमेश भैया, का भा? यह देखा, पूरा गांव जरि गया, कहा तहाँ कि कहाँ आग लगी है। अरे हमका नहीं पता रहन ना। अरे हमरे बाबू गा रहन कुंभ मेला नहाए। अच्छा। तो ये लौट आए ना, हमरे बाबू यार लौटबे न भइल यार। वो कैसे? अब तोका का बताई, अब जाई हेरे तो बताई तोका पूरा अता पता कैसन। अच्छा, अच्छा, बहुत उदास रहे, उहे पूछत रहे। तो हाँ, उहे बाबू के बरहिए तेरहिए करे का। कहत ही? हाँ। गोहुआ हुआ के सहेजू गौना में कि नहीं? का करी, कुछ बाबू बिना कुछ नहीं करना लागत है। अब का करबू, जौन विधि में लिखा है, विधाता जौन लिखे है, होए तो उहे उतना है। अब हमरे तोहरे आँस पोछे और रोए कुछ होए तो है नहीं। अब हमार तो है, जो करता बाटे उतना कई देवा जाए, उन्हों का आत्मा के शांति मिले। ठीक है। हाँ, हैं? और भियान नाऊ आवत हैं, बार बनवावे का है, और तुहू सब अभी शोक दोक खत्म करत जाए, और का काथी सब तैयारी करा। जानता है? हाँ। हमार मन गवाही ना लेता है, एकदम बाबू का पता करता है ना। अरे चुप रह तू, दुनिया अपने अपने कुंभ मेला से घरे आई गया, उनका आज 10-12 दिन हो वाला है, का कहत ही, तो घर अगर आवे क होत तो आ ना गो होतन, तो हम मने गवाही ना लेता है। बात सही है, ओकरे, जेकरे ऊपर बीतत ओके गवाही नहीं है। आए और हम चलते हैं, सवेरे नाऊ आवत है और गेहूँ तैयारी करा सब, आए? ठीक है। सबका सहेज दो पूरे गाँव में, आए? ठीक। धस सारे को। नाऊ ठाकुर सारे, अगर भौंक बे सारे मारा बिना सीजन के बच्चा बिया जाबे 12 ठी। एक दर्जन सारे। अगर काम धंधा सारे अगर भाव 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 करबा तो। सारे अगर पालतू कुत्ता न हो तो सारे मार के गिरा दी सारे। घर तो जाई। अरे रमेश, ए रमेश भैया, सबेरे सबेरे अरे आइए ना उठा। हाँ, ठीक है यार, बुलाया और बढ़िया है। बस बढ़िया है। बड़ा कटहा कुत्ता जियाए है यार तू। अब गाँव कुकुर है ये, एहन जनते है। सारे पहचान नहीं पाएने। हाँ, जनते यहाँ गाँव के नाऊ ठाकुर उकुर केहू चिन्हते नहीं, सारे नहीं। जेका पावत उन्हें काटत हैं। भाई, हमारे दी सारे डंडवा सारे पे पे करके भाग, हम कहे जियाए हैं का बता। नाही, जियाए नाही। ई बतावा सब भैया, व्यवस्था कहाँ करे है? आम एक पेड़ ओड़ कहाँ बा तोरे खियाँ? हाँ, वहाँ वहीं चला, बैठा, सबका सहेजे आई और लिया क्या होता है। देखा, देर न करे, या फिर जानता है। हाँ, हाँ। जैसे मरगी के सीजन बहुत ज्यादा चलता है। हाँ, सही है। और हमें जानता है, ये एरिया में हम हैं बार बनाई थी। हाँ, ये तो बतिया सही कहा। छुरा से। हाँ। तो चला, हम आवत है, फट। हाँ, हाँ, बैठत है, आवा जल्दी से। आवा, आवा। ठीक है। हाँ। बड़ा जीव के जमाहत है, बोलाए बोलाए बैठे हैं, कौनो जिम्मेदारी नहीं है सारे के, हैं? नाऊ ठाकुर के इतना समय थोड़ी है, के के बार बनाई है? आ जेकर सारे तोहरे सबके सारे घरे में बार बनाता है, हमका बोलाए हैं सारे चूतिया बनाए है, बैठाए है। आदमी कहत है कि जल्दी पहले से व्यवस्था बनाए रही, आराम से बार ओर भेग बैठे रहे, सीधा छिलाइन कर रहे हैं। फलाने बढ़िया आदमी रहेन, उनके बाप आजा बाबा मरा रहेन, देखा, का हो? जिंदगी से हमारे बनावत आवत रहे। नाऊ ठाकुर। अरे यार, तू कहाँ आ गया यार भाईवा? अरे यार काका, का हाल है? सब ठीक है, का हियाँ होता है? अरे यार, बतिया तो सही है यार, यकीन नहीं होता है यार काका। अरे आखिर का होता है यार, केथक बुलाए आई? हम पिक्चर देता था, साक्षात ही सही, हम कुछ का समझ, हम पगला जब लागत है। काहे का? तू जिंदा है यार। तो का हम मुर्दा होई गए? कुंभ नहाई करे तो मुर्दा होई गई? अरे यार, तो है आज बार बनत है यार, हम वही बरे आवे यही। आ, कैसे ही आई गया, हम समझ नहीं पाते। का हो? आखिर हमार बेटौने हमका मुर्दा समझ लेन। अब देखा, हमार काम नहीं है, बेटवा से पूछा, वो तो दाग ले हैं यार, हम सिख कहन कि भैया आता है, बार बनत है, वह पानी भिगोए सब होते हैं, वहाँ मुकेश से चला वहाँ। आ भैया। अरे वो हेराई जा रहा तो ये कहे रे? का रे? तै हमका मेला में छोड़ के चला आए, अब हमका सारे जीते खवैया तुनन। अरे तोका बहुत हेरे नहीं मिले है तो का करी अब? तो यहाँ ना मिले ते का मरता हम मुर्दा होई गए बे। देख, शांत, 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 शांत रह, शांत रह, शांत रह, बकते ही न कर। काका आई गया, हाँ, बार वाला काम कैंसिल, ठीक है? रमेश कहाँ है? रमेश को बुलाओ, रमेश को बुलाओ। आवते होंगे, वहाँ बात है भैया। का हो? का भाई होता है? अरे बाबू, हाँ? जियता? का भाई? नहीं। अरे दुनियादारी जाए भाड़ में, हम आपन बाबू पाए। का हो मुकेश, तू तो कहे यार हमरे बाबू मिलबे नहीं बे। अरे यार भैया, मेलवा में बहुत हेरे, चल, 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 चल। हेरे, कतो देखाबे ना बे ना, पैदल चला आए हैं हम। का है बाबू, ये कहन का कहती तोरे बाबू मर गए। का यार, तू सब केहू हमका जीतई गाड़ लेवइया? गंगा माई नहाई करे का गंगा माई हमका लील लेती? अरे नाही यार बाबू, चला आवा चली घरे। नाऊ ठाकुर भैया, हाथ जोड़ते ही हमार बाप मिल गया, सब तिरिया धाम फाम जाए, सब भाड़ में, जानता है? देखा भाई, गलत बात है। देखा, नाऊ ठाकुर अगर इतना दूर आवा, हाँ, तो देखा, बिना कुछ लेने देने भाई कैसे जाएंगे? देखा, अरे गलत बात है। देखा, कुछ दे भाई, ऐसा नहीं है खाली हाथ है, हम अकाज करे हैं, अकाज करे हैं। अरे नाऊ ठाकुर, कौनो बात ना आया है। ले, ई गमछुआ अमछुआ सब लेते जा, जानता है? देख, देख, अगौछा हमरे पास बहुत है। हाँ। हाँ। हम रोज एक अगौछा में रोज आपन हमार नाती हगाए हगाए बही जाए थे। हमका अगौछा लालच न दे, लाओ 100-50 रुपया जेब में डाला, हाँ। और ज्यादा दर दक्षिणा दे, हमहू चली। ले, 500 डाल देते हैं, आई। का भाई, नीचे के बारह घरे यहाँ चौंगिया चौंगिया। सेठाई में यही चला, चला अरे, घरे। चला। चला, लेना चलो, चला। चला नाऊ ठाकुर, चला। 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 हमका बार उचार के देता है नीचे, देखा। अरे सुनती है रे? हाँ, का भा? अरे कहत ही बाबू लौटि आए। अरे बढ़िया बात बा। अरे बाबू, कहाँ रहा? ई बतावा। हाँ। ई का भाव होत रहा? हम जीतई हमका सब केहू गाड़त हैं। हम जानत रहे बाबू जिंदा है, सुन नहीं हमार। बतिया सही कहत रहू तो हम नहीं मानत रहन यही से। भैया, ए भैया। हाँ भैया, नाऊ ठाकुर। समय न खराब कर भैया, कुछ डाल दा जाई यार, जानता खाली हाथ ना लौटावे चाहे, नहीं जानता है? हाँ। जैसे जिंदा ही है भाई, चल बसिहैं, सराप लागे हमारे। एक काम करा, नाऊ ठाकुर। हाँ बिटिया, हमका, ए तोरे बप्पा, अरे जौन आटा हमका जीते गाड़ लेत रहे। लेकिन बाबू कहाँ खोए गए रहे हैं? अरे अब भुलाई गए वही माँ। हाँ, होई गए, होई गए, होई गए, होई गए, होई गए। बस बात खतम करा, ला पैसा दा, हम चली। नाऊ ठाकुर को दे दे। हाँ, दे दी नहीं, हाँ, बाबू को बददुआ दे दे। हाँ, हाँ, हाँ। अगर गाड़ी में लाठी डाल दिया। देखा, नहीं। सबका हिस्सा हम दे देते, 500 है। ठीक है, ठीक है। हाँ, जा। ऐसी बढ़िया उपाय कहाँ मिले भैया? बता। ज्यादा दे, चलो, उधार। नहीं, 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 ठीक है। बिना बनाए अगर पैसा मिल जाए 500 रुपये, कितना आती तुमका? सही है ना बात है, चाचा? हाँ। हाँ, हाँ। मतलब अन्ना सही 500 रुपया जात आए। अरे जाए दे बाबू, तू लौट गया, बहुत 500 भैया, ए भैया, सुना। हाँ, नाऊ ठाकुर। चला ठीक है, चलता है। तो हमारा आऊ खराब ना होए, जैसे अगर मरिहे और इहे ना हमका बोलाया, अब 500 रुपये में काम करिए। अरे यार, ना दे तोरे। नहीं, ठीक है, चलते हैं भैया। अबे मारे लायक कही है। जय राम भैया, जय राम, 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 राम। चला फिर, जानती है बाबू का अच्छा अच्छा बनावा खावा। तो गए बाबू, तू आए तो गए, चला। अब हाँ, चला। पनीर के सब्जी। चला बनवा बिटिया। चला। हाँ, भूख लागी आए।